खूबसूरत चूड़ियाँ ले लो, आकर आओ, आओ, ले लो। आओ, आओ, भौजी ले लो, काकी ले लो, दीदी ले लो, चाची ले लो, सब ले लो चूड़ी, सबके नाप का है। हाँ, ऐसन चूड़ी कहूँ ना पाइबो। आओ, ले लो, आओ, चूड़ी ले लो। सावन के एकदम बेहतरीन चूड़ी, लाजवाब। ऐसन चूड़ी कहूँ ना देखे होबो। एक बार देखबो, तुरंते पसंद करके ले जाबो। एक बार देखबो, तुरंते ले जाबो। इतना अच्छा चूड़ी, इतना खूबसूरत चूड़ी, इतना मजबूत चूड़ी कहूँ ना मिली। आओ, आओ, भौजी ले लो, आओ, आओ, काकी ले लो, दीदी ले लो, बहनी ले लो। आओ, आओ, ले लो चूड़ी। आओ, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके गांव में आ गया, चूड़ी वाला आ गया भाई, चूड़ी वाला। आओ, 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 ले लियो, ले लियो, ले लो चूड़ी। सावन के हरा हरा चूड़ी पहन के चमको। आओ, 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 ले लियो, जौन कलर लेवे के वो कलर ले लो, कुल कलर रखे है। सावन के हरा कलर स्पेशल रखे है। हाँ, आओ, आओ, ले लियो, हमरे ठेला पर ऐसन कौनो चूड़ी ना होए, कंगन ना होए, जो ना हुआ। आओ, आओ, बहनी लोग, काकी लोग, दीदी लोग, आओ, आओ, ले लियो चूड़ी, ले लो चूड़ी। अरे या ललकी, इही वजह से आवाजिया आवत बा रे मोरी मैया, कहाँ चल गए चूड़िया वाला, सुनाई नाहीं दियत बाटे अब तो। अबे तो बोलत रहे न, कौनो बन्ने बोलिया सुन सुन भटकत रहे न, आवत रहे न, अब बोलते नाहीं हैं, का भइल दादा बन है। एक बार और बोल देते तो तुरंत झट देना पकड़ लेते न। चूड़ी ले लो चूड़ी, लागत है का बा नाई का गौवा में। चलत हई का भा, दूसरे गाँव में चली। अरे ये मोरी मैया ललकी रे, ई वजह से आवाजिया आवत बाटे। ए देख नहीं है तो हूँ आई जो बहनी आओ। आ जीजी देखो ये है चूड़िया वाला, लइके भल कहा गई नहीं जाते हैं नहीं। हाँ जीजी भल कहा नहीं गई, राम जाने भगवान जाने जीजी कितना नीक नीक चूड़िया बाटे जीजी हो। आ राम जाने जीजी कहा था ना, इतना खूबसूरत लागत बाटे, देखा मैं इतना खूबसूरत लागत बा जीजी कि ऐसन हम कब्बो ना देखे रहिन दादा, कब्बो ना जीजी। राम जाने हमें लालच लागत बाटे, लालच दिया कोई कुल चूड़िया। ई मना कहत बाटे पिलका लैली, आसमानिया लैली, नीलका लैली, गुलाबकी लैली, ललका लैली, कुल चूड़िया लैली जीजी। कसम से कहत भटा भटा कलरवा तो औरो नीक लागत बाटे। आ जीजी हररका, हररके तो बतिया ना छोड़ो, तो लेबे करब। राम जाने कितना खूबसूरत चूड़ी बाटे जीजी हो। जीजी हो, जैसे सोचे रहे वैसे चूड़िया मिल के दादा। अरे बाप रे बाप रे, ये देखने ये पगला गए का रे त्या। कूदा तो उछला धरे जैसे मेघा। देख चूड़ी बात पगला गए है ते। अरे राम रे राम। का करे जीजी, हम तो पागल हो गए, पागल चूड़ी बात देख के। मना का तो लूट ली, लूट हो। ये जीजी, देखना, सही तो करत हो, पागल होइल बनत है, हाँ, इतना खूबसूरत चूड़िया बाटे, रोज रोज पहिनत तो का मजा आई, गहर गहर, हाँ। और बड़की जीजी, बड़की जीजी तो जनमे मरनी है, का जन के पहिनिए जब, हाँ। ये ललका, देखना, तू हर लोग पहले ले ले जौन लेवे का, फिर अस्सी ले हम लियाब, हाँ, नहीं तो लेबू कहबू कि जीजी हमें हाई नीक लागत रहा, जीजी हमें हाई नीक लागत रहा, तोहरे लोग के तो नखरवे नाहीं खतम हुआ था। ले लो बहिनी, जौन तोहरे लोग के पसंद बाटे, ले लो पहले तोहरे लोग, हाँ, हम देखी, हमसे पूछ पूछ ले लो, हाँ। आ चली हम ले लेते, ये लगा करवा चौथियो के रख ले, रक्षाबंधनो के चूड़िया ले ले, हाँ, पता नहीं मिली कि नहीं मिली चूड़िया, हाँ, नहीं का, बहुत खूबसूरत खूबसूरत बा चूड़िया, हम तो रख लिया था ही लइका। हाँ जीजी यार, अब इन करवा चौथिया ना लियो जीजी, वो चूड़िया उड़िया सड़िया उड़िया, हाँ। करवा चौथिया के चला जाई एक दिन शॉपिंग करे जीजी, आखिर तीज त्योहार तो ई नाते पड़ा था कि कब बाजारे बाजारे जाई शॉपिंग करे जीजी, तू हूँ है वो जीजी समझती हूँ नहीं, हाँ, नहीं का। हाँ जीजी, देखना तो सही कहा था जीजी हो। आ लाई लिहू, करवा चौथ के दिन चला जाई एक दिन हमरे लोग मौका निकाल के, हाँ, दीपावली तो आए वाला बा जीजी, आ दीपावली खाती ले आवा जाई, हाँ। हाँ, दीपावली में चला जाई मूर्ति उर्ति लियावे, हाँ, लक्ष्मी जी के, शंकर जी के, हाँ, एक ठो अउ ले लिया जी गणेश जी के मूर्ति, हाँ, जीजी हो, तू चिंता काहे करत हियो? आइए भौजाई लोग, आइए, लीजिए। हम तो जाने यहाँ गाँव में कोई रहता ही नहीं है। ऐसे कैसे कहते दुकानदार बाबू, ठेला वाले बाबू? अब हम को रहबे नाहीं करत, ई जौन तोहरे समनवा घरा बाटे, इहन सब रहत है, लेकिन नाहीं लेवे क होई तो नाहीं आइन, और का? नाहीं तो कहूँ गया होइहैं उनके मेहरारू, नहीं होइहैं उनके आदमी, तो नाहीं लेवे क होइहैं तो नाहीं लिहिन। हाँ, तू जस बतिया करत, मने गाँव बना है, मने को गाँव में रहबे नाहीं करत है, का करे हमरे लोग दिखाई दिन तब। अरे, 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 बस, बस बहन जी, बस, बस भाभी, बस। आप कितना बोल रही हो? मुझे लगा था, मैंने ये थोड़ी ना कहा कि कोई नहीं है, मुझे लगा था कोई बोल ही नहीं रहा था, देर से चिल्ला चिल्ला रहा था मैं, इसीलिए कह दिया। कौनो नाई भैया, कौनो नाई। देख नैया हमार ना, हम भाटा ही मिर्ची, हाँ, हम ये सब बोलत है, मिर्ची ये बोलत है, एकरे बात बुरा ना मानो, हाँ, एकर सिर्फ बोलिए मिर्च बाटे, दिला एकर साफ बजे सोना बा सोना, हाँ। हाँ, हाँ, देख के लगा भी ऐसे ही। या जीजी, हम काव करी जीजी बताओ, हम काव करी? कुल अच्छा लागत बाटे चूड़िया, कौन ली, कौन ना ली, कुछ समझ में नहीं आवत है जीजी। तू ही बताओ जीजी, अब जौन तू बताई उहे हम लेब, हाँ, नहीं तो। पसंद करे चूड़िया, पहले जीजी पसंद करे दियो। हाँ, जौन जौन जीजी पसंद करी, वही में से हमरो लोग निकलवाई लेवा जाए। हाँ, जानते हो जीजी पसंद कितना अच्छा बाटे। जानती ना, ये देखना है, हम अपने मनसेधू से जा रहे, तू का कहा थी ना? का कहा थी बोला? अरे जीजी के देखा दे चूड़िया, बताई था। अरे भक्त तो ना है, तोरे नहीं देख पात रहे चूड़िया, हम देखब जरूर है, लेबे करे ना। तो तीनों मिलक सेम सेम हो जाए। या जीजी, आज जब साड़िया ली हो सेम सेम, तो चूड़ियो लाई ले, और का? ऐसे ऐसे तू साड़िया लिया, वैसे हमरे लोग तो चूड़िया लिया। आ तुम नहीं ले तो कहूँ और लेवे के पड़ी। हाँ रे, सही कहा थे तो हूँ। हाँ, एकदम सही कहे बात रे बहिनी ते। अच्छा सुना, काव कहे चाहत रहे ते? देख नहीं, ऐसे बताओ, काव कहत रहे बहिनी, हम देखत ही चूड़ी हो, बता। ये कहत रहे बड़की जीजी, जानती नहीं, अपने हम ना चिंकिया का पापा से काव कहा थे ना। अच्छा, हम कैसे जाने लागा? बताए, बता, बता, जाना। हाँ, तो सुनती ना जीजी, सुना। ई कहा थी ना कि जौने डिजाइन के पहने राउर भाभी, ले लिया साड़ी गुलाबी राजा जी। कि जौने डिजाइन के पहने राउर भाभी, ले लिया साड़ी गुलाबी राजा जी। अरे, अरे, सही में? हाँ जीजी, और तो मने नहीं कहा। ए जीजी, तू जान नहीं पाऊ ललका जीजी के होशियारिया। जानत हो, जौन जौन तू सड़िया पहनत हो, ऊ ऊ डिजाइनिया रखे हैं हम, तबे कहीं बड़के जीजी के सड़िया लागत है ललका जीजी। तो नाही कहत है, जानती नहीं, बड़की जीजी खानी हमहू मंगाए रहन सेम सेम, जानती नहीं जीजी। जौन तू पहना थी ना, एने अच्छा लग जाता है, तो वही नाते ना, वही कलर का मंगाई लेती है ना हूँ। हाँ, इनका होशियारी हम तो जाना थी ना। अरे रे लड़की, सच हुआ? अब जाने जीजी, कुछ नहीं बोलत है ना, मने सच्चे हो। जान गए, सच्चे तो हो बतियाई। चलो, कोनो बात नहीं यार, सबका पसंद होती है। हमरे सामने पहने चाहते हैं तो पहन ले भाई, का तुम कर सकते हैं ना अब। ए भैया, ये चूड़िया हम लोगन के पसंद आई गया बाटे, ये दे दियो। हाँ, ले लीजिए भौजाई लोग, ले लीजिए। आप लोग का हो गया ना 90 रुपया। 90 रुपया? ये तो बड़ा सस्ता बताया भैया। हाँ, चूड़ी भले ही अच्छी है, लेकिन सस्ती है। जुग जुग जियो भैया, जुग जुग जियो, हमारे तरफ से तो जुग जुग जियो तू, हाँ। और आयो भैया, फिर आयो बेचे, हाँ। हाँ भैया, आयो, ई नहीं कही कि अब नहीं आयो तो फिर नहीं आयो, हाँ। आई गई तब नहीं आई बस। आयो भैया, सब ली चूड़िया देखो, लेके गई काकी ओकी अपने पास यन खरती। सही में आप लोग बहुत अच्छी हो, लेकिन ये भैया, अबहिन ना, अबहिन अगवा जाबो तो अगवा बहुत लोग ली हैं चूड़िया। अच्छा, मैं कहते भैया, सावन फावन लाग है, सावन फावन में हरी चूड़ी सबे लियत है। ये भैया, बाबू बहन लोग, वीडियो कैसा लाग है? वीडियो अच्छा लागे तो वीडियो के लाइक कर दो, चैनल पे नए नए हो ना तो चैनल के जाके फन से सब्सक्राइब कर लियो, हाँ, तने कि ऐसे ही मजेदार वीडियो आप लोगन के पास पहुंचा करे। हाँ, और ये बहिनी लोग, आप लोगन के चूड़िया चाहिए तो लई लेवा, का राम जाने कहाँ गई, इतना सुंदर सुंदर चूड़िया बाटे, इतना सुंदर सुंदर कि का बताई। हाँ, बहुते खूबसूरत बाटे चूड़िया, कुल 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 चूड़िया, जौन देखबो उहे पसंद कर लिया आप लोग। हाँ, तो चाहिए तो आए के लाई लिया। हाँ, गोरी है कलाइया, पहना दे मुझे हरी हरी चूड़िया, गोरी है कलाइया, पहना दे मुझे हरी हरी चूड़िया, अपना बना ले सजना। गोरी है कलाइया, पहना दे मुझे हरी हरी चूड़िया, अपना बना ले।